नहीं। राजू, तू समझता ना, हमार कॉलोनी के पैसे चला जाए। तोहार कॉलोनी के पैसे चाहे चला जाए, चाहे भाड़ में जाए, हमसे कॉलोनी से तोहरे थोड़ो मतलब है। हमहू तोहसे ना मतलब। ए पतोहिया, पतोहिया। अरे अंकल जी। पानी लेके आओ तो। पानी? क्या होगा पानी? अरे राम रे राम। अच्छा रहत पानी, के फरसा उरसा लेके आवत है? इसको लेकर चलो और वहाँ पर नहीं खो दो। सोचो। तो कॉलोनी आई है, उसका पैसा चला जाएगा, तब जाके ना कॉलोनी बनेगी। का करी तब, एक दाँय पुलिस बुलाए दे रहा, अब फिर जाइए बनाई, फिर रोक दे। ऐसे कैसे रोक देंगे? यहाँ पर सब लोग फोन कर रहे हैं, प्रधान भी और सेक्रेटरी भी बोल रहे हैं जितनी जल्दी हो सके उतना जल्दी कॉलोनी बनवाइए, नहीं तो आपका पैसा वापस हो जाएगा। तो का करी हम? अब बुढ़वाई दाँय चली खोदे, तो एक दाँय झगड़ा खुदे भा बा, अब हमें मार ओर देंगे, हम एक खटकी बैठे। ऐसे कैसे मारेंगे? हम भी चलते हैं ना, लाठी लेकर चलते हैं वहाँ पर। चली तब? चलो। चल तब, खोद ले, देखी। चलो खोदो, मैं लाठी लेकर आती हूँ। ऐसे कैसे बोलेंगे? हमारा कुछ नहीं है, हम लोगों का घर नहीं है क्या? चल तहिन आगे आगे तब। हाँ, चलो, चलो, हम नहीं डर रहे हैं। आओ, आओ, घर बनेगा तो बनेगा। चला। चल जी, शुरू करो। देखती हूँ आज कौन आता है यहाँ पर बोलने। तो हाँ, क्या शुरू करो, उनका शुरू करो। अब भाई आज धर चाप दे दो चार गोदी से। ऐसे आज मार करूंगी इसे। हाँ, अपना मेहरारू खड़ी रहो, दो चार गोदी से ऐसे चाप खड़ी नहीं रहूंगी, आज मारूंगी। मारूंगी। आज मारूंगी। ए, मार लेंगे तो का। अब दो चार गोदी से खचक दे, अभी देखना, देखना कैसे मैं मारती हूँ। कतः देखत अभी देखे नहीं हो तुम। अरे राम हो, गाँड़ फाड़ के इतना ही खोदे में। डकार नहीं खोदा, बिहान मिस्त्री और मनई वाला उठे तब खोदाए। तो इससे पहले कहाँ थे? सो रहे थे? जवान पतोह मिल गई, दबंग एक पतोह मिल गई, जान ला महीन धर के एकदम रेले रहत है। देखती हूँ कौन आता है। ओहो, ऐसा नहीं खोदता है ने। लागत बात पता ना कहाँ से नहीं खोदता है ने। का रे? किसको नहीं पता है? नहीं खोदत हाथ गया, रुको, बाग बतावत है, बुला के लेके आवत है भाई। तुझे भी मारूंगी दो चार लाठी ना, अभी सही हो जाएगा। आवत बा भाई करवा, बदे चपबो करे हम ही। झुर झुर बहे पुरवैया रे नन। का भरे? केस दाई हाफत की आवत बा, आवत है, ये तत चाप दिहे गिर परे हम। अरे हाँ कक्का, नहीं खोदत है। नहीं खोदत है? हाँ। अरे अब ओ दिन झगड़ा भई रहे, वो भी दे मार होश बच गए रहे, आज फिर नहीं खोदत है नोन्हन। अरे बाबू आवत रहे, वो क्या देखे खोदत रह गए। तो रोके ना आए? ना हम कुछ का नाम कर जाते, हम अपने बाल बढ़ा के ले आई। गड़ियल जवान खात है रोज काजू बादाम मुनक्का, ते रोक नहीं आ पाए अकेला ही। अब्बा सर दो जरा मैं हूँ चाप देतन तब। अरे बाप, मारा जैसे कनपटिया उड़ जाए तो गड़ियल खाए से तोरे कौन फायदवा बाटे? आवा जल्दी चले ना तब तक खोद लेंगे। चल, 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 एक काम कर। लाठी ले ले। हट, ससुर का खोदबन करब। अपना मोबाइल चलावत है ना और हमें खोदे भी देख गए हैं। आ देखा, अखिए एकदम हम धसाए हैं। यह तो ये बेटवा बियाह का पछतात है। यह तो एक ससुर का निकल के बाद इंस्टाग्राम पर रील बने और हम बुढ़ाई जाए गाड़ी के खटी। इनका सही खाली एक मोबाइल मिल जाए बस। बहुत ज्यादा मत बोलो, जैसे कि बहुत ज्यादा मत बोलो, नहीं उहे चलावत रहो। नहीं तो और क्या करूंगी, खड़ी तो हूँ अभी तो, जब आएंगे तभी तो मार करूंगी। और ये बुढ़ाई जाए हम खोदी, अपने नहीं, नहीं, मैं खोदूंगी। हाँ। हाँ। करो चुप मार कर। करी हम और तू रील बनवा। रील तो बनाऊंगी ही। हाँ। ए भैया, ए! का हो भैया? क्या हो रहा है? हाँ, का होत भी? नहीं खोदत है। जब एक बार वो दिन झगड़ा भई, तो हम कह दी, "भाई, लेखपाल अइहैं, जब नाप देइहैं, तो तब खोदा नहीं।" तू चापे चला आवत था, खेतवा में खोदत अरे तो राजू, तू समझता ना, हमार कॉलोनी के पैसे चला जाए। तोहार कॉलोनी के पैसे चाहे चला जाए, चाहे भाड़ में जाए, हमसे कॉलोनी से तोहरे थोड़ो मतलब। का हो ए भाई, जरा मान जा, आखिर मान जा, देखत है लठिया। अब हाँ धइ के कहीं दुइ चार लाठी धइ के चाप दे भैया, बस सही। ऐसे कैसे मार दोगे? मार रही हूँ। वो कमजोर है ना, दो दिन आए ना, तो मऊ आज अपन पतोह लिया चाहिए। हम भी लाठी लेकर आए हैं, हम भी लाठी लेकर आए हैं। दबंग पतोह है। और का, बम्बई से लिया चाहिए। ये बम्बई वाली पतोहिया है का तोहार? हमरे बेटवा के पसंद है। अरे तब खड़ी हिंदी झोंक चपता है धइ के। हाँ, ये तुसे सुधरबा। तोहरे पतोहिए थोरो डेरा जाब। तो हम तुम्हें भी नहीं डरेंगे। देख, तै मेहरारू है, अब खड़ी हिंदी जिन बोल, तै शांत हो खड़ी रहो, भाई भाई के मैटर है। हमारा भी हक है, हमारा भी। हम सीधे हक है? ना। हाँ, हमारा कुछ नहीं है, हम नहीं बोलेंगे। चापे रहना, अब ये बोलबे करे हम ना। अरे राजू भाई करा तू दबंग पतोह लिया आया है, अभी खड़ी हिंदी बोल रही ब्या। बोले। नहीं, हम कहत है, ये खुदा भैया, चलत घरे। ना जाबे। काहे के ना जाबा? खुदाए। कैसे खुदाए? जब हमारा पैसा चला जाएगा तो हम लोग कहाँ से बनवाएंगे? टिपिर टिपिर करत बाटू, तोहरे पैसे के हम जिम्मेदार है, तोहार पैसे चला जाए चाहे रहे, हमसे का मतलब तोहरे पैसे के? तो हमसे भी नहीं मतलब है तुम्हारा जमीन से, हम बनवाएंगे तो बनवाएंगे। अरे तोहर ये खोद बनवत, हमरे खेतवा में का जहाँ एक एक हेरा खोदे के? यही हमारा आता है, हम नाप रहे थे, अभी ऐसे तो नाप रहे थे। तू बम्बई से चली आए बाटू, वही नक्शा उक्शा देखे रहू बम्बई में। हाँ, और नहीं तो क्या? पढ़ी लिखी। पढ़ी लिखी पतोह ना हमरे। हाँ। पढ़ी लिखी पतोह आज भाई करा देखा देखा कहे प्रेम से मान जाना, ना तो आखिर ही लोए भा मारी। हम भी मारेंगे आज, आज हम भी मारेंगे। अरे, अरे कहो राजू भाई करा, ई कहत मार के रा, तनी देख लिया। ये देखो, लेकर आई हूँ। कमजोर पर चापे रहा ना, अब बोलो। जैसे कहा था दबंग पतोह, मान गए पतोह तोहार दबंग बा। हाँ। आज हम भी लाठी लेकर आए थे। अच्छा, मार के रे विद्या। और नहीं तो क्या? एक्कै लाठी धई देब ना, करिहइयो रहिए कुल पचक जाए। अगर हम एक लाठी धरेंगे ना, तो अभी यही मुंह से खून आ जाएगा। अरे तो राजू भाई करा तो अपने पतोहिए का चुप मार ले ना, हम तू बतलात बाटी ना। लागल, शहरी पतोह है हमार। अरे तो शहरी पतोह है तो राजू, अब बड़े छोटे को हम बिसर गए। हाँ, वो शहर में रही बा, उससे ज्यादा हम लोगों का हिस्सा भी ले रहे हैं, अभी बोल रहे हैं बड़े छोटे का वहम। तोहार हिस्सा कहाँ लेत है, गज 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 बोले चली जात हऊ। फिर किसका है ये? हमारा ही तो अरे है। ये खेतवा हमार बाटे, हम आपन लेत बाटे, तो ने ये कान है ऊपरा झार, तू का खेतवा में झारत है? हमारा यही है, यही है हमारा। ये चुंगड़ क्या बा? गज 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 बोले चली जात बाटी। बोल। जैसे भाई केरा फरसा ले लिया, चला जे एक जस से। ना ले। हम लोग नहीं जाएंगे। हाँ। दो, अंकल जी, दो तो। नाहीं खोदाए ना, देखी कैसे ए, खोदाए। कक्का! कक्का! अरे, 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 ओ भाई, मार के पिछवाड़ा हमार लाल कइ देहेस, वाह! चार दबंग भले पतो। मारे। तो हम कहा था इज्जत से मान जा। ना मानब, खोदब। और मेहरारू के नाते हम हाथ ना उठावे चाहत है, ना मार के नहीं तो क्या करोगे? नहीं तो क्या करोगे? मार, मार दे, हम बता ना मानब। हाँ, तो वही करेंगे परे। अब आए हम भी वही करना। अभी हम भी वही, यहीं पर ऐसे ने भी खोदेंगे और इसी में बाहर कर तुम्हें तोप देंगे। इसी पे तोप देंगे। अरे, हम देख ले भाई, देख ले, अरे, राम रे, मार दे, कहाँ से ऐसे मार दे। देखा, हम मारे भी ऐसे कहाँ से ही चापे मार देंगे, मार देंगे, मार देंगे। पतोह के हमरे पर हाथ उठाइबे ना, चाप भी। दुई जाए तो मार भी पिछवाड़ा लाल करे, लाइटिंगे करे में ससुर का फिर क्यों फरसा ले? हाँ, फरसा ना मिले। ना, फरसा ना मिले। अरे, ए, मिलेगा, मिलेगा। अरे, अरे। नहीं बनवाने दोगे? नहीं, ना बनवाई दे, देखे कैसे हो। नहीं बनवाने दोगे? अब छोड़ा, छोड़ा है भाई, छोड़ा। नहीं बनवाने दोगे? अब बहनिया, हम अहू लिया के आवत है। नहीं, रुको रहा। नहीं, नहीं बनवाने नहीं दोगे? लिया के आवत है, अब मेहरारू आपन ना, जवन दबंग पतोह लिया है ना, भाई, रेले खाए हो, जब मार दे, नहीं, पर्वत ऐसे मारूंगी। कहाँ गए रे? कहाँ हो रे? अरे, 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 तू कहाँ भाई? मैं तेरा कहाँ? अरे, बाप रे, राम रे, फाड़ के कपड़वा रे, रे। कुछ होता है। अब्बे आवत है। भागो यहाँ से, भागो। अब्बे लिया के आई है। नहीं यार, ले लो। नहीं, घायल हो।